एक देवरान गुजरी ने, एक काम करे के, एक धंधा करे के। जब देखा तब पता नहीं भतार लेके सुतल रहला के, भतारे के इतना भूख दैला। एकदम हम परेशान हो गइला। हिस्सा तो सब लेई, खाली करब हम हईला, खाए बदे सब चढ़ले चुली आवत, खा लेता, दूध ह, दही ह, मंठा ह, सब खात ह। आ तरे के हमके पानी की तरह दाल मिली, मंठा मिली, तल्ली से दही मिली, आ ये नाने कटोरी कटोरी खइया, आ हिस्सा बदे मत कहा, गोरचिमनी हिस्सा लोग तो आई, आ ई ना बताई बा, निकल आई, आज आवत हम बताई, ना घास करत है, ना पानी ना आवत है, ना कहो, करत ना आवत है, कैसा तू गजर गजर गरियावत है, खड़ी होवा। का करबी, मरबी का खड़ी होता? ई ना कैसा तू गजर गजर गरियावत, हमार लड़का गलत सुना सुना तो बताए सकी। तोहार लड़का चुगला, हाँ, बाप जैसे चुगला, वैसे बेटवा चुगला। तोहार भतार ना है? नहीं, हमार भतार ना। हमारे भतारे आता कि जानी पहिनले ओढ़ले, हमारे भतारे के देन है। तोहार भतार ना, हम दे देले है। हमार भतार लड़का खिलावत रहल है। हाँ। हमर भतार के कहाँ जाएगा? तोरे भतारे के खात है ले, तोरे भतारे के कमाई, ऐसे बतियावत है। हमरे भतारे के ना खाता का, कौने भतार, तहार भतार तही खूटा पूजत था। हमार भतार चाहे खूटा पूजत हो, चाहे लकड़ी पूजत हो, चाहे देवता पूजत हो, तोर काहे छाती फाटत है रे? का काहे हमें गरियावत है रे? काहे ना गरियावत रे? कैसे गरिएबी रे? हिस्सा तो ना लेबी। कैसे गरिएबी? हिस्सा ना लेबी? नहीं। कैसन हिस्सा? कैसन हिस्सा? खटत ही तो ना ले। खटती ना ले। खटला का होला? रुपयवा लगा। जब इतना लगाइबी ना, तब तक मालूम चली। ना खात है, हमार तो भतार रुपया देता तो हमार भतार जंगरे करत हो। हमार भतार बाहरे हमें छोड़ के देश परदेश, अपन परिवार छोड़ के देश परदेश कमात बा। तहार भतार है, कत्तो से आवत है, घूम के खूब लुलुक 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 कह के आवत है। का हो? का था तो नगद लगत है? हमारे भतार का ही ही करता, तोर भतार ना करता, तोर भतार ना। ये हंसला हुआ। वो कहा थी। देखब ना, हम बूढ़ा के ना, अगर बूढ़ा बोली ना, बूढ़ा के ललवा धइ के खून देबा। का तोरे तरफ से बोली त। हमारे कवन जरूरत बूढ़ा का, हम तो खुदा अकेला है अपने मनसेधू का अकेला रहब। तो तू अपन मनसेधू का अकेला है, तो हम अपन मनसेधू के चार ठे ना। हाँ, तब का चार ठे, तब ते उछलत बा ये तो। हाँ, तो ऐसे मत कहे, नहीं तो धइ के ना जबनिया पकड़ के राखी लगा के कर देखा, चोरियो ऊपर से सीधा जोरिया गुजुर, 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 गुजुर करके आवत का हो। हमसे यह बता दे, कहीं चीज के चोरी कइले है हम? हाँ? का चीज के कइले बता? बोल, मुँह में सियाई कर दिया। ए अम्मा, तू बेटा कैसा मुस्किया था, तहार हम मुस्किया निकाल लेबी, जान लेबू। नहीं आके झगड़ा निपटा देबू। का ऊ निपटाई करे? ऊ का निपटाई है? करे, तोराने देवरान जेठान मारा छाया, तो हम ओमा का करी? यही से तोराने का खैले के मोटाई है, तो हम का करब? यही से पूछा ना। एहन हमके गुजुर गुजुर गरियात है, हमार लड़का गाला बतैले से। हाँ? तो एन घास करी ना, गर्मी आई गई रही। ए अम्मा। हाँ, यार, पोछ भर घास। घास। पोछ भर ना कइले ही, हमसे उठत ना रहल, गठरी के घास बांध के छोड़ के आइले। तो जा देखा भैंस बाटे, कुल कचर न उलेन हाथ के। ई बतावा, हम नाही पानी, अच्छा, ई बतावा, दूध नाही ऐसे, ऐसे, ऐसे कोई के खनवा देई, और फिर एना से चली बाहरे कह के देबो करी। तू ऐसे, ऐसे को के डालू ना, तो हम कोवार है, पानी है, घास है, गोरू है, दुआर है, कुल करीला। अरे, जब ना खाती, मत का लड़त है रे, हमरे समझ में नहीं आवत। यही से पूछा। हम का लड़त जाई? अच्छा, ई बता, बकरी बदे का, बकरी आवत है ना, मुस्कियात क्या था, मुस्कियात में आग लग जाई यहाँ पे। बकरी बदे झगड़ा कइले, बकरी के दूध ई कुल ले लेले से तनी से अगर बकरी के दूध मान लड़का खा ले, सब तो चिल्लात है। करे? काहे हमर बकरी दूध पियले? एकर बकरी तो हमर नैहर भैंस मिलल ना। तोरा नैहर के ना, बूढ़ा भैंस। अरे भैया, का करत है हो? ई ना हल्ला काहे ना होता है, गुजुर गुजुर गरियाई? हाँ? अरे मेहर कहाँ गरियावत हो? मेहर के सींग जामल है, हाँ? इने सींगी कहा। क्यों बिना वैसा अनेरा गरियावे लगी? मेहर करी कहाँ कहा था, दूध खाला, सब दही खाला, हाँ? काहे नहीं? अरे, तो सब खाई ले। हमार बकरी बियाई ला तो काहे तार बेटवा हमार दूध खाए? अच्छा, बताओ, एक बकरी के कैसे बेटवा दूध खा ले, ओकरे झगड़ा कर ले। हमने नैहर के भैंस नैहर के बकरी लिया, नैहर के परिया लिया, नैहर के गाय लिया, कुछ लिया ली। तू नैहर में तो कुल लेके आई लियो। हाँ, देख ला, अम्मा, कैसे मेहरी वाला बनत है। देख ला, कैसे मेहरी वाला बनत है। तोहर वाली करिया, बन जा मेहर, तोहर वाली करा। अम्मा, तू तोहरे के का करी रे, तोहरे किचन में अरे भाई, का ता किचन फरमौले है? हम फरी ना, खुद ही लड़त ई ना कि ताए अपने हाथे नहाने के बांट के देने। हाँ, दूधे दहने बदे सब करत है, नहीं। हाँ? ई ना तो हमार मेहरारू देख कितनी अच्छी हो ना। तोहर अच्छी है तो लेके चाटा। चाटा है, तीनों चाटा। तोहर अच्छी है तो हमार मेहरारू इतनी सीता हो कि ये क्यों अरे तो किलनी मसीना वो हेरन धइले भैया, तोहर सीता सावित्री है। हाँ। हाँ, सीती सावित्री है तोहर। हमरे मेहरारू के देखा ऐसन क्यों न मिली? हाँ, तब तोके चाटत रहा जीभ लगाई के। हमारे एकदम छोटका चाट वाला। हाँ। ऐसन करा ना। हाँ। तो सीधी एक बात अम्मा, तोहरा जियता घर दुआर, खेत कियारी, एड़ भेड़, छेड़ कुल बात बा। अरे मोरी बहिनी। अच्छा, ये बता माई, ए भाई, सुन। हाँ। जब से ई आइल हरामजादी, तब से हमार घर एकदम बर्बाद कर दी। हाँ, तो हाँ, बर्बाद, तू जिन बर्बाद हुआ बात। हाँ, बर्बाद हुआ। ना, हम चल थे ना, फोन लगा के कहा थे ना। जा, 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 तू कहा ले, जौन अरे, जा। अरे, पुराने तू काहे एकरे मुँहे झगड़ा करल रे? हम कुछ ना, खाली घास पीटे थे, खाली दूध दही बदे खाता सब करब, केहू ना। बकरी है जो हवा लसेरिया, जो बान्हिया, पानी कोर कइया, तो हने बम्मा रहीम लेके। बकरिया के हम ना, ई बकरिया के लेके डाल दी खा। तन्नी से बेटवा दूध खा ले, वही बदे इतना जे कैसे मर बकरी दूध तो बेटवा खइले, कैसे खइले? हम लिया के दे, का ओकर पेटवा चीर के निकाल ले, दूधवा कहाँ से निकाल ले खा? काहे तू निकाला जिन, हम चला ओके मोल खरीद के दे दे। बड़ी बकरी वाली। हैं? चला, चला, बकरी, एक जौन लागत हो उनका दे दे, जौन ऐसा कहा तो तोही ले ला। हाँ, जो ठाठन कुल हमरे और कट्टा लगे नवा ओके दे दा। भैंसियो लगे नवा ओके देत है, गइयो लगे नवा ओके देत है। एन एक अक्खी तकता है। ऐसा तकिया ना, ऐसे ना चली। मतारी रहे, भगवान जाने केहू के ना मिले। अच्छा, अब ऐसा ए, मारत हो तू। फोन करे ना, कहा ना कि यही लागे ते अपन बंटवा ले, हमहू आराम से रहा। हाँ। चला, यही लागे। चला, ए बंटवा ले, चला, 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 तो चला, देखी ना का बाटल, चल। अरे, हम का बताई, ए भगवान। चला, चला बतावत है ना, नगद की बात, तू हमरे में रहबू कि केकरे में रहबू? करे हरी। बढ़िया तो करिया ही लगत बा। नगद की नगद देखलू? पछिया था कि का गेला पछिया, ऐसा पछिया तो अलगौजिया ना होय तो हम ऐसे अगर भतरा कमैया खाबे। देखा बा, उ घरवा में घुसुरला रह गई। ले, अब तो बटा था ना। अब बटा तो जाना था बुढ़िया पलट जाई, हर नगद की दे तो सर जवाई काटा नगद नगद होना जाता खराब अम्मा देता है। वह ना? आय? बोलावा। अरे का जानी गइल होई, सोचे होई कि हट जाता। हमार भतार कमात है, तोह नगद नगद बना बना खेब, अगर हमें, हमरे ओरी से बोल तो तोरे ओरी से बोलब तो तू नगद नगद खियाबू, का पता चला कि खाए पहिले के बाद लात मार के भगाई जा। नहीं माई। अरे बहुत भयल है, जहाँ माल जे पालो मार के भगाई देता। अच्छा बता, तोह जब से उतरल तब से मानत है कि ना? अरे हे माई। का? ई बताओ। माई बताई ना, हाँ। जब तहार मेहर आज हमसे झगड़ा कर ले है, तो आज बच के रही। बच के रही ना? ए भैया, लेकिन हे एक बात बता दे, ले ला। जवन हमार मेहरारू कही, वह हम बकरी ले। काहे के? काहे के? बकरी हम, हमार, और ऊपर से हम ओहू में अरे नहीं, अरे का, आई ले नहीं, अरे का। माई खरीद ले रहा। चराइला चुथाइला सब दे खाई ना, हम तो फेंक दे दे। हाँ, तो जवन हमार मेहरारू कहे, उहे होई। तो मेहरारू को सुनबा? हाँ, मेहरारू को सुनबा। जवन हमार तब उही का भेजले, तब तू काहे ना पगड़ी बांध के? इतना दिन तो उहे हमार संभारे से। अच्छा। उहे करत बा हमार। अरे बाप रे। आ गई, का हो गई? आ? बोला, हमार आदमी कब अच्छा, ये बतावा। हमार आदमी चलो, ए अम्मा, भगवान के दया से अगर हमरा अच्छा ठीक तरह ये भगवान शुरू नारायण करिहन, हमें कुल, हमार बढ़िया हो जाए। हाँ, तो तू ले ले हुआ बकरी, जा ले ले भैंसिया लागत हो, ले ले गइया एके दे दे, बकरिया बड़की एके दे दे। बड़की का है, उ तो ताजा बिया ले है, तो खाट हो। ए, चला, अच्छा, ठीक है, तू ले ले, ए, चलो, भैंस हमार रही। भैंस तू ले ले, गाय जितना दूध दे, उतना भैंसिया ना भाई, बड़की बकरी ओके दे दे गइया। चला, ठीक है। हाँ, ठीक है। का वाला? ए, माँ। का लेबू? एक है, माँ। हाँ। ई हमार बकरी हो जाई। चला, तोहार हो गई, लेके हम अगला थे। ई तोहार बकरी, ई हमार बकरी। हाँ। भैंस हमार, गाय तोहार। ए, देखा, जरा संतोष कर, माँ, अब बचल बूढ़ा बुढ़ऊ, बूढ़ा तोहार, बुढ़ऊ हमार, बुढ़ऊ कमाई हम ले, बूढ़ा के जांगर तू लेबू। ना। बुढ़ऊ पा जीरा है। अरे हमार बुढ़ऊ कमात है यार। का जीरा कमाए, जरा दिन झूल जाए अंकर ऐसे ऐसे ना तो मालूम चल जाए। बूढ़ा अरे झूले दे तू। ए, तू बंटवा के आवा, हम चलत बुढ़ऊ का चीज झूल जाए ना तो खपा बंटवा ले, नहीं, चल बंटवा ले। लगी। अब जा, बहुत भतार कमाई खैलू। अब छुछुआबू, देखे, ऐसन झूरा झूरा दाल का ऐसन तड़का मारम ना कि मानो अब पड़ोसियन का हाँ, हाँ, का छींका छींका हालत खराब हो जाए। अच्छा, मतलब मरचवा का तड़का देबू, तै कोहड़रिया है नाई के लाल करके जराई के अगिया में धुआं दे दे, तनी तो यार का हवा मार पूरा मुंह खाइए, कनवा से धुआं निकले। ए अम्मा, ए अम्मा, आज देखा छेड़ बकरी बच गल, काल का जरा प्रधान के बुला के खेत बंटवा। कियारी घर दुआर कुल बंटवा। चल हे, बकरी, एक बार। बड़की बकरी पहिले है, राजा भइल है, अरे चल। गाभिन रहला, एके दे देले हो तू हम्मे। अरे गुजरी बड़ी अच्छी बूढ़ा खाए पिए में। चला ठीक है, बढ़िया हाँ, बकरी चल, पाले, लेके चला। चल। चला, आ जा। ए, कम से कम आज तक फरियात गया। हाँ,